आधा घरा लीपली ननदिया, आधे मैया नठानैया, आधे मैया नठानेली हो। भौजी लइ ना लेबै सोने कइ तिलरिया, तबही घरा लीपब, तबही घरा लीपब हो। भौजी लइ ना लेबै सोने कइ तिलरिया, तबही घरा लीपब, तबही घरा लीपब हो। एक नोटा फेंकली बहुरिया, दूसरा नोटा फेंकली, दूसरा नोटा फेंकेली हो। ननदौ लइ ना लेतिउ घरा कइ लीपउनी, तिलरिया नाही दियबै, तिलरिया नाही दियबै हो। ननदौ लइ ना लेतिउ घरा कइ लीपउनी, तिलरिया नाही दियबै, तिलरिया नाही दियबै हो। मम्मी, चलो खनवा दइ दियो। भाग जा, पकड़ के झोंटा पे गोबरन चार दाईं पटकब वही लागे। जा दखिनहा से मांगो, जा। देखत है हम बहिरे काम करीत है। चला मम्मी खनवा दइ दे, चला मम्मी। फूंक दे पकड़ के झोंटवा तहार वही लागे। माई। जा, जा, जा पिंकी, जा, शायद दखिनहा खाना बनावत ही, जा, जा उन्हीं से मांग। हम नाई जाब मांगे, हम्मे जावे मम्मी दिए खाना। मारो खाओ चाहे उछिंद होई जाओ, जानो हम गोबर पाथी थ, हम गोबर पाथ लिया तो वही लगे जाब। आया, आया, लड़का, लड़का हो। देखत हियो जीजी, देखत हियो? पता नहीं कान कौन काम है बोलावा कथी, ए ललका, ए ललका। काव कही बहिनी, महीना भरे गोबर धरा है, ठीक है, और केउ जनी नाई सोची कि अच्छा लाओ पथुआई लेई। अब जो दखिनहा पाथत होती, तो बूढ़ा अउती पथुआवे, बहिनी जी अउती पथुआवे, और हमरे सब पाथी था ना, तो केउ देखाए नाई पड़ती मारे इरखा के। कुछ नाई जीजी, हम बोलबे नाई करब, जा चिल्लाए आपन वहीं, नकटी फैलावे। हम जाए के दादी से कह देब कि दादी हमें खाना नाई देती है, गोबर पाथे थी कही थे तो गाली नाई देब। हैया पिंकी, जाए के जब बुढ़ंचा से कहियो ना, और बुढ़ंचा जो हमरे जियरा कटकी, तो तहार पकड़ के झोंटवा हम फूंक देबे लगे मरी जाबो, खतमे तुहे कई के छोड़ब। गए, गए अब बूढ़ा से उ कही, अबे बूढ़ा उता हुइहाँ करकरात है। आई जीजी आवे और चाहे ना आवे, हाँ, गोबर ओबर पाथी तो बाटे हम, कोनो बैठी नाई है कि हाँ खाई ली थे बैठी रही थे, जितना हम खाई थे ओसे दुई गुना हम करी थे। जानी नहीं ललका, ऐसा ही सबका एक गुट भा है, सब बैठ के ही मड़ई में बतुआत ही, कौरा जराए जराए, ठीक है, तापत ही बतुआत ही, जब हम पहुँच जाई थे तो चुप मार लेत ही। कहाँ है तबलदार क नानी? काहे बिटिया मारत है वो? देखो अम्मा, हरदम उल्टा सीधा ना बक्का करो, जानी कि नहीं? वो पहले जाए बेजा देख लियो, सुन लियो, तब लागे बोलो। अभी बताओ, एक महीना गोबर है, ठीक है, और पूरा ठंडी पाथी नाई गा, हम बैठी पाथी थे, यही बैठ के हिन्न, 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 हिन्न के ही, चलो हमें खाना दे दो, चलो हमें खाना दे दियो। काव कहे अरे पिंकी, काव कहे है? कुछो नहीं दादी, हम कहे हमें खाना दे दियो तो हमें मारे लागी, गरियावे लागी। कहती जाओ अपने बुढ़ंचा दादी से कह दियो, जौन कह पइहे तौन कह लिया। कहो तबलदार क नानी, कहो, तू इतना बड़बड़ाई गई है? कौन काम करत हो तू? कौन काम करत हो? एक काम करो ना, ये तू कौनो काम करो ना। जाओ अपन कपड़ा लत्ता उठा, जाओ अपने नैहरे जाओ, जाओ अपने नैहरे। वहीं तार बाप जवन बिहीन है कमाई का, वही खायो। जानो, ये हमरे यहाँ तारी बाना पाना नहीं चली। हमरे बाप ले हरदम चढ़ो ना, जानू कि नहीं? हमारे बाप केहू कमाई नहीं खाते, और ना हमरे बाप के केहू कमाई दे आवत है कि हमारे बाप खात है। चुपाई मारो ललका, चुपाई मार लियो, तू ही चुपाई मार लियो भला भाई। है या चुपाई मारी है, या चुपाई मारी है, मारी पूरा गांव में बेइज्जती हमार कराई दी कि दादा उनके पतोह इतना गालक जोरी है। ये हम सोचत हैं कि हम पतोह बन जाई और अपना सोचत हैं हम सास बनकर रही, तो हम अपने घर में नहीं चलाई दिया। हाँ, बाँट लियो आपन, जौन तोर बाप दिहे हुए। ठीक है, तोर बाप का दिहिन नहा, पाँच ठो बर्तन तक नहीं दे पाए रहा। ब्याह के ही ना दहिजरू पुतऊ लाए हमरे मूड़े बाँध गए, ऐसन हर हट मेहरारू। हरदम हमरे जीव काट के रहती, हरदम हमरे जीव काट के रहती, और केहू नहीं बोल पावत है। दादा रे दादा, वो दहिजरू पुतऊ इनका भाई कि हाँ, उ जे बाटे, ठीक है, लावत रहे फगुई पंचमी के हमरे हियाँ सीधा दे जाते रहे। हमार बिटिया बोल दे, दहिजरू पुतऊ नहीं लेके आए थे, हमें जरूरत नहीं है उनका। देखो अम्मा, जब लड़कन खरती झगड़ा हुआ तो लड़कन के पढ़ा दियो, जानियो, हमरे नैहरे ससुरे कुल ना पहुँच जावा करो। काहे ना पहुँच जाई, काहे ना पहुँच जाई, बाई मनवा दहिजरा कुल लाए हमरे यहाँ जबरदस्ती बियाह कई गई, काहे ना पहुँच जाई? काव देही दहिजरवा, काव देही? कुछ नाई देही, कुछ नाई देही, सल्लाह सल्लाह बेर देही सा दहिजरा कुल, वो बेर टूट टाट के गवा अपने राही। बक्सा दिहिन ना भगवती माई लइके चली जाए। का भी एक ठो हाड़हट मेहरारू खाली दे दिहिन, ठीक है, मारे घर सत्यानाश किहे है। चुपाई मारो अम्मा, चुपाई मारो। का चुपाई मारी, का चुपाई मारी हम? हम पतोह हो जाए, चार ठो बातन का सहे, तो हम नाई सहब। जानियो, जेकर गलत कहे ते रहे, अब जेकर ना गलत कहे ते अपन अपन जाए करे और खाए। हम केहू बिया बनाई, केहू बाप नाई दिहिन ना हमें, हम केहू बिया बनाई। ये घर मा रोज रोज करकच होत है, जराई जाए, आग लागे जाए, ऐसन घर दुआर। इतना बड़ा आपन गाँव है, लेकिन हम केहू घर ऐसन नाई देखे कि रोज रोज करकच हुए। हमरे घर मा रोज नधा रहत है, रोज नधा रहत है। या बूढ़ा न मरी न मरे के साथे गई। इतना बड़ा आपन गाँव है, हमहू देख धायल। केहू पतोह तोहरे मेर कहाई नाई। दादा रे दादा, बड़े भिनौखा उठा थे 4 बजे। देखे था कुल काम कई के, गन्ना पताई तक जात ही छिले। मजूरी बटूरी कई लावत ही। और तू का करत हियो? तू तो सात घड़ी बस सोवत हियो। और ओकरे बाद उठी के बहिनी दीदी में बाझत हियो, खाई लेत हियो। और तू का करत हियो? और कुछ करत हियो? बुढ़ऊ दादा रे दादा, भैंसी गोरू बुढ़ऊ करे। ठीक है, बहिरा काम हम करी। और तू का करत हियो? खाली दखिनहा चूल्हा के लगे खटत ही। आ तू यहाँ वहाँ, यहाँ वहाँ, यहाँ वहाँ।